जिज्जी, अरे यहाँ जौन कुम्हड़वा गिपट मइहाँ काल्हि मिला रहे, इही का बनाई ना लई, बुढ़ंचौ खाए लिया है, वैसे कौनो साग सब्जी नहीं मंगौती। हाँ, हाँ, वही का बनाई लिया, आखिर मिला हवे तो का बहावे का? काय बहिनी? अरे अपर्णा बहिनी, बहिनी तो कहिन न है काली कि अब कुम्हड़वा मिल गवा तो फिर कई दिन ले चली। तो बहिनी का करी, हमरी किस्मत में इहे रहत है, तो अपन चली जात है कई दिन लिए। हाँ बहिनी, पैसा बच जात है अपन। अरे अउ का बड़कई जिज्जी, बनावे खातिर मिलबे भवा, अउ कुछ तुम्हरी काकी द्याबे नहीं भई, कुम्हड़वा दिहिन तो का करा जाए फिर, यहाँ लेके बनावा जाए। ला बड़कई जिज्जी, हम बम्बवा चलाई देई, अपना जौन है बासन धोई लियो, हमार झाड़ू बहारू होई गवा। हरिया वाह, हमार देवरानी तो बड़ी समझदार है हो। तो बहिनी अत्ती समझदार है तो आओ तई बासन मंजाई लिया यार, ज्यादा बासन है बहिनी। ए बड़कई जिज्जी, हम तो अपनी हिस्सा का काम करी आयन है। अब हमरे हिस्सा में झड़ुए बहारू आवत है, तो अपन झड़ुए बहारू नीचे से अंदर से बाहर तक का सब कहूँ तो करी आयन भीतरे तक का। अब तुम एक जगह बासन लिहे बैठी रहतू है, तो बासन मांजो ना। अब इमा का करवाई ले, बासन वासन मांजब तो हमार काम हुआई ना। बम्बवा चलाए दे, थोड़ा हेल्प होई जाई। हाँ? समझदार तो देवरनिवा है बहिनी, लेकिन चलुआ बहुत है बहिनी। ये बड़कई जिज्जी, का कहतू तुम हमका? अरे चालू चालाक का थोड़ा बहुत तो देवरानी जेठानिन के बीच में अत्ती चलुआई चलबई करी। का है महतारा का तुम्हें? बड़ी याद आई गई, बड़ी याद आई गई गुठला के, महतारी बीमार है तब। अरे यार, तबीयत बहुत जोर खराब है। चली अउतू तई एठे खाना पानी बनावे का होई जात है। अउ अकेले हम बताओ काव काव करी? कहो जौन है धानन के कटवही करवाई, कहो जौन है कि ड्यूटी करी, अउ कहो खाना रोटी दाना बनाई। अब बहिनीवा के तो जनतुआ है, वो कुछ करते ही नहीं न घर मा। ये दुआरन, वो दुआरन, वो दुआरन लगाए रहत है। त का करी हम, तबीयत खराब त हम जिम्मेदारी नहीं ना। अबे तक का सब नीक रहा, सब कुल ठीक रहा, तब नहीं हमारी याद आई बुढ़ंचौ का कहू का। अब याद आवत पतोह का। अरे यार, बात का समझा करू, जौन है कि अब टोला मोहल्ला की सब मेहरिया देखे अउती तो कहती कि अपनी पतोह का बोलाई लिया, चौका बासन रोटी करे में यहाँ दिक्कत परत है। अब महतारी बीमार है, वह कहाँ करी पावे? चली अउतू, आज वही आने आनी लई जाई आए, आने का तो टाइम नहीं ना। बनवारी भैया से कहि दिया तू छाड़ी जाती आए। हाँ, बनवारी भैया तुम्हार नौकर आई ना, तौन अपने ड्यूटी घर जा करके तुमका, तुम्हारी दुलहिन का छोड़े आवे। हाँ? देखा छोटू, एक बात सुन लियो, जान लियो, जब तक के हमार कहू के होश खबर ख्याल नहीं आई, तब हम ना उबे, हम ना उबे। जही हमार मन करी तही उबे। जाओ, जौन मन हुए जौन करो जाए। अब सास का सेवा करो तुमहीं ना अकेले, करो तुम्हारी अपनी महतारी का सेवा, तब तुम्हारी समझ में आई। बहुत अम्मा के चमचा बना था ना तुमहू, जितना महतारी कही दीस उतना ही सुनियो है। जाओ करो जाए सेवा। का होइगा गुठला बच्ची, तई हमसे बात कराओ तई छोटू सी? नहीं भौजी, कहू समझाव उमझाव जरूरत ही नहीं ना। जब हुआँ मुसीबत परेशानी परी तब हुआँ गुठला का याद आई है, अबे तक का गुठला का याद नहीं आई रहे कहू के। अच्छा सुनो ए, बड़कई भौजी से बात कराओ तई, बड़कई भौजी से। हले बात कराओ, दे दी ना भौजी का फोन। हेलो, हाँ भैया। हाँ भौजी, पाए लागी। अरे भौजी, कहित रहे ना, अम्मा की तबीयत बहुत ज्यादा खराब है, इससे तो बहुत परेशानी होइ रही। और डेंगू चलि रहा है, डेंगू टेस्ट करावा तो भौजी डेंगू निकरा, डेंगू। अब भौजी जनतुआ है परेशानी, और जू जामा उनका ठीक नहीं ना, जौन है कि बूढ़ बुढ़ापा मनई और डेंगू कहाँ झेली पावे, हाथ पैर उठत नहीं, उनके आवत चक्कर। अब का बताई भौजी, यहाँ टोला मोहल्ला के मेहरिया सब देखा अउती तो कहती अपनी मेहरिया का ले आओ। अब बताओ भौजी, हम ड्यूटी करी कि अम्मा का सेवा करी कि खाना रोटी दाना बनाई? हमार बहिनीवा वो सुनत नहीं न, वो कबो कही खाना रोटी दाना बनाइस नहीं, तो अब उनका आदत वादत तो है नहीं न। अब का करा जाए भौजी, यही खातिर फोन करे न कि चली आओ बनवारी भैया का लइके। अरे हाँ भैया, तुम्हार बात तो हम समझित है, लेकिन तुमहू पंचन का तो समझे चाहत है। जब कौनो परेशानी आई है तो हमारी नंद का याद ही आई तुमका, नहीं तुमहू अपने महतरीवा का बात खूब सुनत हो, फिर तो अपने मेहरिया का बात नहीं सुनतो। सही तो कहती मैं गुठला बच्ची। कह दिया इनसे भौजी, हम ना जाबे तो हम ना जाबे, अब कराए अपने महतारी का सेवा। ए भौजी, जौन गलती होइगा तौन गलती होइगा, अब गलती सुधारे के कोशिश कर रहे हैं, समझाई दिया गुठला बच्ची का अपने। अच्छा अच्छा ठीक है, टेंशन ना लियो, देखा हम समझाई था। अब परी अभी थे मैं यहाँ तो फिर जान का परी। गुठला बच्ची, देखो गुस्सा थूकी दियो। अब अत्ती समय परी अभी थे तुम्हारी सास है, कैसे हैं लेकिन आही तुम्हारी सास। अब परेशानी में है पूरा घर भरी, अब डेंगू होइगा उनके डेंगू। अब चली जाओ बहिनी, चली जाओ, नहीं वहाँ जिंदगी भरे कहे के होई जाई कि जौन है तबीयत खराब रही तो गई नहीं ना। अब का ई चंपा चमेली होई जबरियन अपने ससुराल में रही रही, कम से कम तुम खुशी राजी से रहते हो, तुम्हें ससुराल वाले बोलाई रहे, तुम अत्ता समझदार हो, चंपा चमेली बहिनी उनकी तना नहीं ना। चली जाओ बहिनी, नहीं तो फिर जौन है कि वह होई कि जौन है कि भौजइवो नहीं सुनी नहीं पठाई नहीं। चलो ठीक है भौजी, तुम कहतू है तो तो हम चली जाइत है, नहीं तो हम जाइत तो ना। चलो ठीक है, फिर भैया लगे फोन लगाओ अपने, तो कहि दे कि चले आवे काम पर से, और तुमका जाए छाड़ी आवे जाए, काहे कि उनका नंदोई का यहाँ तो टेम है नहीं, कहा था कि अब टेम का भी चले आवे तो महतारी का को देखे हुआँ देखभाल करे, तो अपन जौन है कि कहि दे छाड़ी आवे जाए। ए छोटका, हाली हाली तैयारी बनवा इनके फटाफट, इनके तैयारी बनवा, सामान वामान धरा उठाओ, फटाफट तैयार करवा। देखा हम फोन करी झिनका के बप्पा लगे। ठीक है हमार बड़कई जिज्जी। Hello, hello. Hello. अरे झिनका के बप्पा, अरे कामे पर से चला है, थोड़ा इमरजेंसी है। चला गुठला बच्ची, चला हाली हाली तैयारी करवाई दीन जाए फिर। हाँ रे मोटकी, बोलू। अरे झिनकू के बप्पा, कहित रहन कि गुठला कहिया उनके ससुरे छाड़े जाए के है, तो चले अउतू, बहुत इमरजेंसी, उनके सास के बहुत तबीयत खराब है ज्यादा ही। अरे यार, तो छोटू कहिया बुलाई लियो ना, चले आवे अपन, आने ले जाए आए। अरे ई कुल करके हम देख ली ना, तुम हमका ज्ञान ना बताओ, चले हो ज्ञान बताओ, जैसे तुम ना बताइयो तो हमका कुछ पता ही नहीं ना। ए, नहीं तो जब सब करके देख ली ना, कहू आई नहीं पा रहा। छोटू हुआँ जौन है भैया अपने महतारी का देखभाल कर रहे, तुम चले आओ छाड़ी जावे, कहीं नहीं कि बनवारी भैया से कह दे छाड़ी जाए आए। अच्छा चलो ठीक है, झटपट तैयार करवा, हमका ज्यादा टाइम नहीं ना, हम छाड़ी के फिर हमका कहूँ अब कामे पे यहाँ जाए का फिर से। ठीक है, ठीक है, काटी था फोन। हाँ, काट दे। अब बहिनी का बताई, अब ई बीत के प्रॉब्लम I जात है। अब उनके सास के तबीयत खराब तो बहिनी का करी, का कही कि नहीं तुम घर में बैठी रहो ना जाओ, यह तो नहीं नीक लागत है। कत्ता को कस जौन है कि सास ससुर खराब रहत है, मनसवा खराब रहत, लेकिन होइहैं वही बहिनी, नैहरे वाले कई दिन, 2 दिन, 4 दिन खवा दिया हम बैठाई के। जाई बहिनी हाली से तैयारी वैयारी करवाई दई जाए, अपन विदा कर दई। अरे हमारे बिटिया, आहा, फिर जल्दी आयो हमारी गुठला बच्ची। आहा। हाँ? हमारी अम्मा, आहा, अरे हमारी भौजी, आहा, आहा। ई का जनी बहिनी होरी, ई मेहरिया तना आ हा हा हा, आ हा हा हा, का जनी काहे करती। अरे रोआवा का त सलकुंती से रोई लिए, या का जनी जैसे गौनई गौती आ हा हा, आ हा हा करी रही। हाँ? अच्छा ये तुम्हार पंचन के आ हा हा, आ हा हा होइगा हुए, त जल्दी चलो साइकिल में बैठा और लइके चली जल्दी छाड़ी आई चलाई। हाँ? ये बनवरीवा, ये रही जा, हमार बिटिया विदा होत है। तोहिका का पता, तोर बिटिया हुए ना तो तोइ जान कि बिटिया का कदर या बिटिया का माया पीरा कई बीत का होत है। ज्यादा टिकिर टिकिर करे के जरूरत ही नहीं है, चुप्पे साइकिल पकड़े खड़ा रहा। अबे तो 1 घंटा हमका पंचन का रोआवे का है। हाँ? हाँ? अरे हमारी गुठली नंद, आहा, यह कदुआ लई जाई के अपनी सासू का खवाई दिहो। आहा। हाँ? अच्छा भौजी, नीके करियो, कम से कम यह कदुआ गिपटा वाला हमका दई दियो। आहा, हमका साग सब्जी ना खरीदे का परी, दुइये कु दिन हमारे काम चली जाई। आहा। हाँ? ना रहो बच्ची, ना रहो, निकी तना रहे, जस हाल खबर हुए बताए रहे। ठीक है, रोआ ना, बिना रोए विदा हुआ, ताकि हमहू पंचे सब जने जुड़ाई हिया। ना रोआ बहिनी, जाओ, जाओ, सुखी मन से जाओ। लिया बड़काऊ, ये का लादी लिया कुमढ़ावा कहिया, ये हंडिल में यहाँ आगे रखी लिया, एक पकड़े पकड़े साइकिल चलावत रहे। हाँ? जा हमारी बड़काई जीजी, मंझलाई जीजी, जा भेटाई लिया जाए अपनी नंदा सिया। गोड़ा छू ले, गोड़ा छुआ के भुलाई गए हैं। नंदा गोड़ा छुई त आशीर्वाद दियो। हाँ भौजी, दूधव नहाओ, पूतव फलाओ। अरे हमारी गुठली बच्ची, जल्दी आयो। आहा, तुम रहियो तो बड़ा नीक लागत रहा। आहा, अपने बेटवा का ख्याल रखियो। आहा, कद्दू के सब्जी बनायो तो बच्ची पूड़ी जरूर बनायो। आहा, बड़ी मजा खाए मा आई रे। आहा। हाँ? ठीक है भौजी, जरूर पूड़ी बनौबे, कोहड़ा के साथे खाबे। हमका टेस्ट बतउबे, कैसी सब्जी बनी हवई रे। आहा। ई भैया बिदाई आए करती हैं कि ई कौन ज्ञान आई देती हैं बिदाई करत करत? हमका तो बड़ी हँसी आवत है, बड़ी गुस्सा आवत है। गोड़ धरित है गुठला बच्ची, गोड़ धरित है। खुश रहा मंझिलाई भौजी, बनी रहा, नीकी रहा। हमार भैया बहुत मोहाए। हाँ? जा मंझिलाई जीजी, भेटाई लिया, लड़िका का दई दिया, अपन जाए साइकिल में बैठ के। अरे हमार गुठला बच्ची, फिर हाली आयो, हमरे भंजे का ख्याल रखियो, अपनी सासू अम्मा के सेवा खूब करियो, हाथ पैर की बदली गला ना दबाई दिहो। आहा। हाँ? ठीक है हमार बड़कई भौजी, अच्छे से रहबे, अब हमका चलई दियो रे। आहा। हाँ? चलो अच्छा, जाए दियो, हमार बिटिया का जाए दियो। जा बिटिया जा, चली जा घामे छाहे। और रत्ता में यहाँ चाह समोसा खवाई दिए सु रे बनवारी, हमार बिटिया भूखी भूखी पियासी हुआ, जलेबी लेबी खवाई दिए सु। रत्ता में यहाँ खवावत पियावत लई जाए हमार बिटिया का। देखे भैया बाबू, खाली मात्र इनका ससुरार खाली 1 किलोमीटर, 1 किलो में रस्ता भरे में खवावत पियावत बताओ लई जाई। हाँ? चला अच्छा होइगा हुआ बिदाई विदाई तुम्हारा पंचन के, तो चला बैठी लियो, चलो। चलो तुम पंचन की सबकी नमत्ती है। रुकी जा बच्ची, पाँव लागी लई। आशीर्वाद दियो हमका, नीक नीक आशीर्वाद तई दिहो। बनी रहा भौजी, नीकी रहा, तुम्हारे एक ठैया लल्ला होई जाए। हाँ?